थोड़ा इसमें मेरा भाला निकाल। कहो डॉक्टर साहब, भाला का होए? अरे यार, मैं ये मांग रहा हूँ, आला, आला। अरे यार डॉक्टर साहब, गुटखा थूक के बात करा, समझा था कि नहीं? भैया हो। का डॉक्टर साहब? मेरी तरफ से I am sorry. मैं कहता हूँ, आप 13 दिन बाद तैयारी करो, मैं चल रहा हूँ। ब्लाउज। अरे बाबू! ससुर के नाती, दिन में बैठ के ही मोबाइल में खेलत पड़ी रहू है। मार भाई मार, हम तोहरे उमर के रहे जानता, माँ बाप 1 रुपया दे रहन, 1 रुपया लेके हम परदेस गए रहे कमाए। आज कितना बनाए दिल्ली में, बम्बई में, खेती 5 बीघा बनाए, और तू सारे यहीं बैठ के खेलत गया मोबाइल, हैं? साले कहा थी तो परदेस चला जा कमाए धमाए ने, हैं? हे बाबू, का करे जाई परदेस कमाए? तू जो ना 1 रुपया में इतनी प्रॉपर्टी बनाए रहे ना, हाँ। ओका सारी प्रॉपर्टिया हमरे नाम कइ द्या, और हना ल्या 1 रुपया, जाया फिर कमाई के बनाए ल्या। ससुर के नाती जबान लड़ावत क्या है? हाँ? जौन हम कह रहे ओका तू बतावत क्या, हमका तू हना ल्या 1 रुपया फिर जाई बनाए ली? बुढ़ाई गया साले, जवान ना है अब हम। मतलब 10 रुपया लागे? ससुर नाती भाई लठिया से तोड़ब तोका हम बता देता है कि तो चला जा कमा धमा तू। यही मेहरारू देखत मेहरारू बैठा रहा है। नालायक, हमका सिखावत नहीं है, 1 रुपया ले ले, हना ले बाबू, फिर से बना ले। ए गुन्नू पापा, सुना ता? का बा? तोहरी वजह से हम चार बात सुने के पाई थी, यो जान ले। बाबू का कहत बैठे, मेहर के मुंह देखत बैठा रहत है, हैं? एको मिनट घरे ता पता ना रहा, सारा दिन लकलकाते रहत है। मगर बाबू जौन कहत बाटे, बात सही है। जा, चला जा परदेस, 2 रुपया कमाए ला, ठीक बा? 2 रुपया? हाँ। 2 रुपया तो रखे नहीं। अरे, हमार कहे के मतलब, जा कुछ नौकरी फाटा करा का तो, ई घरे में बैठा रहत है। हाँ, हाँ, बस, बस, बहुत ज्यादा भाषण न दे बाबू खान, तू समझत है कि ना? भाषण ना देते, बात सही कहते, ठीक बा? अगर बाबू मर जाइए ना, खाए बिना मर जाए हो अपनो, सब यो जान ले। हाँ, चला ठीक है। एको रुपया हमरे लगे रहत ना। देखा भौजी, अरे तोरे केतना नीक नीक साड़ी ओड़ी पहनत हिन, केतना गहना गेठी बा। हमरे लगे कटी चमन्नियो ना बा, एको रुपया। अगर कुछ चीज ले को तो हमका सौ दाम सोचे के पड़त है, ये जान ला। सिंगार के दुकान पे चले जाई, सामान देख देख ललचिया जाई, बस ले ना पाइत हम। तो का करे जाबे कर तू? अरे सब जात रहत हिन, कहत हिन, "बहिनी चला, हमहू चली जाइत है।" अब देखे के बाद मन में बहुत उत्साह होत है कि लाई ली, लाई ली, मगर हमरे एको रुपया रहबे ना करत, ली कहाँ से ली? हाँ, चला ठीक है, एक दुई साल बाद चला जाबे, ठीक है, ज्यादा कचकचा ना। भैंसी के आगे बिन बजाओ, भैंस खड़ी पगुरा हुए नियाद बहन का चाहे जितना बरबराए करिए अपने मन के, जो इनका नीक लगत वो इतना करत हैं। अब बाबू चार बात हमका सुनावत हैं। बाबू, ए बाबू, बाबू, चाहिए बन, बाबू, ए गुन्नू पापा, गुन्नू पापा, बाबू। का बा रे? बाबू बोलते ना बाटेन, कहेन हमका चाय बना के ला, चाय देते, कुछ होते ना बाटेन, का बोलते ना बाटेन। ए बाबू, बाबू। एक काम करे, दौड़ के जा तू डॉक्टर लिया के आओ तो। का हो गया इनका अचानक में? ए डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब जल्दी आओ बाहरे। ए डॉक्टर साहेब। अरे का हुआ भाई, आके गोहार मचाए हो, सारे मरीज डिस्टर्ब हो गए यार। अरे मरीज के मारा गोली, मतलब मरीज के बाद में देखा, हमरे बाबू के चल के देख लो, पता नहीं का हो गया, बोलता ही ना आया। अरे उनका मुंह खुला है? हाँ ना, मुंह ना खुला है। तो फिर कैसे बोलेंगे यार? अरे डॉक्टर साहब, हमारा का मतलब, उनका बुलावा जाता है, सनकता ही ना यहाँ तनिको। अच्छा ये बताओ, नींद में है कि सो रहे हैं? अब इतना हमका जानकारी हो तो का करे तोहरे लगे आई? अरे भैया 1 मिनट रुको, हम अपना सामान ले ले चल रहे हैं। हाँ, हाँ, ठीक है, जल्दी आवा। और इतना चिल्लाया मत करो। ये हड़बड़ यहाँ हमारे बाबू जो नाटक पता नहीं का हो गया है उनका, इनका चिल्लाई लाग गया है। बतावा ले, ऐसा तो डॉक्टर पड़ा है झोला छाप। मेरा सूटकेस पकड़ो, चलो। हाँ, हाँ, चले। 1 मिनट रुको यार। जयराम, और कल खांसी की दवा लाए हो, आराम है? हाँ, कोई दिक्कत हो तो क्लिनिक पे आ जाना। अरे ए डॉक्टर साहब, जहाँ चलत हा हुआँ पहले चला, मरीज देखा, हियाँ तो बाद में पूछा हाल चाल, समझत हा कि नाहीं? अरे यार भैया, कस्टमर है, बनाना पड़ता है, ठीक है? अभी ऐसे चले जाते, नहीं बुलाते, कल दूसरा डॉक्टर पकड़ लेते यार। अरे तो यार, इस तरह बतलावे, 15 जगह तो बतलात आवत हा रस्ते भर में, बाबू, हमरे हालत गड़बड़ है। अरे भाई, सब देखना पड़ता है, ठीक है? जल्दी चला। चल रहा हूँ। पता नहीं कौन डॉक्टर है तू। आओ डॉक्टर साहब। अच्छा, इनको ही देखना है? हाँ, हाँ, डॉक्टर साहब। हाँ, तो ठीक तो है, मैं देख लिया, जा रहा हूँ। अरे डॉक्टर साहब, का बीमारियाँ है, ये तो बताया जाए। अच्छा, ऐसे बताओ ना कि उनकी बीमारी चेक करने, थोड़ा इधर आइए। थोड़ा इसमें मेरा भाला निकालिए। कहो डॉक्टर साहब, भाला का होए? अरे यार, मैं ये मांग रहा हूँ, आला, आला। अरे यार डॉक्टर साहब, गुटखा थूक के बात करा, समझत हा कि नाहीं? निकालिए। एमा तो हइये ना, ना लवाए। यार, तुमको कहता हूँ ना कि जल्दी, जल्दबाजी में कब मैं भूल गया आला यार। तुम कोई काम करने नहीं दिए हमको। बताओ, मैं क्लिनिक का दरवाजा खुला छोड़ आया। अरे तो का करे खुला छोड़ के आया है? यार, तुम ऐसी आफत ही लेके गए थे यार, क्या करूं यार, तुम लोग जैसे मरीज रहेंगे तो हम जैसे डॉक्टरों का होगा क्या? ए, बोले ना बाबू, एको ना। नाही बाबू, एको दाना ना बोले। भैया हो। का डॉक्टर साहब? मेरी तरफ से I am sorry. मैं कहता हूँ, आप 13 दिन बाद तिरही तैयारी करो, मैं चल रहा हूँ। लाओ। अरे बाबू! का हो डॉक्टर साहब? बोलिए, बोलिए। ये तो खोखा रहा। अरे, अभी जिंदा हो गए, मेरे शब्दों का कमाल है। बस देखो, अभी इंजेक्शन लगाता, दवाई देता फालतू में। शब्दों कमाल है का बाबू? ए बाबू, बाबू। का बा बेटवा? अरे उठा यार। डॉक्टर साहब ऐसे बोल देना में हमार हार्ट बीट बढ़ जाए। कोई बात नहीं, अभी तुरंत एक गोली दवा देता, आप तुरंत ठीक हो जाती। सब का हो दवा है। डॉक्टर? हाँ, बोलिए भैया। तोरे पास डिग्री उग्री है, गैर डिग्री का है यार, तू ढोला था। अरे नहीं यार भैया, आप बात करते हो, मैं एमबीबीएस हूँ यार। हाँ, तब जिंदा आदमी मरा घोषित कर देता है ना। तब बाबू का भा रहन तोका? हमका बेटो तनिक चक्कर आ रहन तोहरे टेंशन में। डॉक्टर के साथ भी ना आके करे बिना। अरे यार काका, तुम जो है ना, सोच ज्यादा लिए थे, तुम्हारा ब्लड ओवर हो गया था शरीर से और तुम्हारी बीपी बढ़ गई, तुम्हें चक्कर आ गया था। ठीक है, और कुछ हुआ नहीं है, तुम उठ के बैठियो, टेंशन मत लो। हाँ, टेंशन तो दे दे रहा है, तो मेहरारू हमार चिल्लान ना हो तो जगबे ना करते, मतलब होशन ना उठे। अरे हो जाती है भाई, लाओ 500 रुपया फीस लाओ, चलें। तो दक फीस। अरे भैया, जिंदा, मुर्दा आदमी को जिंदा करने के लिए। हाँ, हाँ, तो हम जिंदा ही करे आओ, तो मेहरारू हमार जिंदा करे है। चिल्लान इतना तेज से कि बाबू काने तक आवाज चली गई। मेरी बात सुनो यार भैया, अगर मैं ऐसा शब्द नहीं बोलता ना, तो आपकी वाइफ चिल्लाती नहीं, और जब चिल्लाती नहीं, तो इनके कान में आवाज जाता नहीं, तो ये कैसे उठते, बताइए? हमारा जो शब्दों का कनेक्शन है, वो दिल और दिमाग दोनों से होता है। जो, मतलब, दिमाग जो दिल को परमिशन देता है, वही करता है। देखा, ढेर के बतावा जिन हमका, समझत है कि नहीं? तोहरे सही करस ना सही बा, एको रुपया ना दवाई दे, ना सुई, पैसा वैसा ना दे। अरे यार भैया, अगर सोचो मैं फालतू में इन्हें इंजेक्शन दे देता, बताओ क्या होता? इतनी कमजोर शरीर है। अच्छा ये बताओ, ये सुबह उठ के नहाते वहाते तो नहीं है? हाँ, हाँ, नहात। तो तुम लोग पागल हो यार, इनकी पूजा करनी चाहिए तुम्हें। बताओ, इतनी ठंड में कौन सुबह उठ के नहाता है? अब मुझे देखो, डॉक्टर होके भी 15 दिन हो गए, मैं नहाया नहीं। तब तो सारा मरीज तोहरे क्लिनिक के बीमार हो जइहैं वैसन। क्या बात करते हो यार, इतना बढ़िया परफ्यूम रखे हैं, पूरी क्लिनिक महकती है। कहते दुल्हन, चहिया ना बनाऊ का आज? बाबू, चहिया बनाए लेके आए, तोका तीन दाँव बोलाए, बोलबे ना भया। अच्छा, एक काम करिए, ठीक है, पैसा कौड़ी मत दीजिए, ठंडी में एक कप चाय ही पिला दीजिए तो कुछ बात बन जाए। डॉक्टर साहब, दूध खतम बा हमरे। अरे, चलो कोई बात नहीं है भैया, पैसा दे दो, चलें। अरे यार डॉक्टर साहब, पैसवा दे देबै, जानता है कि ना भाई, यहाँ ना घर में निकलवाऊ के दे देब। चलो ठीक है, ऐसा करिए, हमारा ब्रीफ केस पकड़िए और हमको चलिए छोड़ के आइए तो। हम छोड़े ओड़े ना जाब अब। क्या बात कर रहे हो भाई, निहा धोई अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। हाँ, ई जो नाता नेता मंत्री का आदन, हम नेता मंत्री ना वही। चलो ठीक है। डॉक्टर साहब। हाँ, बोलिए। डॉक्टराइन के सिंगार कैसे उठा लाया का? पागल हो क्या? ये हमको दहेज में मिला था, तो इसमें हम अपना सामान रखने लगे। तुम लोग ऐसे बात करती हो। का बाबू, इतना टेंशन ले का जरूरत रहे कि बेहोश हो जाए? अरे बेटवा, टेंशन ना लेत रहे, लेकिन सोचत रहे कि तू कमाए धमाए लगत्या। अरे बाबू, नौकरी बिना अप्लाई करे है, बहुत जल्दी देखा मिले हमका नौकरिया। चला ठीक है बेटवा। बाबू बिना चाय फिर से बना के ला दे, ओकर डॉक्टर लड़ाई चला गए। जा दे, वैसे वो ठंडी होई गई रही सा। जा गरम गरम चाय बना। तोहरे चिंता में बाबू बेहोश होए भए रहन, इहो जान ला। अब तो सुधर जा तू। अरे हम सुधरा यही, कहाँ बिगड़ा ही? आराम कर ला बाबू, आराम कर ला। ठीक है। और बेटा, जो तुम्हारा पड़ौना बीमार था, ठीक हुआ कि नहीं? अरे ठीक ही हो गया होगा यार, हम जैसे डॉक्टर दवा दें और पड़वा ठीक ना हो, ऐसा हो ही नहीं सकता यार। का ठीक भा डॉक्टर साहब, जौन दवाई दे के रहे आधा घंटा खवाए, आधा घंटा बाद मर गवा। पता ना कौन दवाई दे के रहे, दवाई दे रहा कि जहर दे रहा? अरे नहीं यार, दिया तो दवाई ही था यार, तुम लोग गलत तरीके से खिला दिए होगे यार। जौन तरीका बता रहा, रोटी में लपेट के कह रहा, रोटी में लपेट के खवाए ओका जौन। अरे यार, ये बताओ किस चीज की रोटी थी? गेहूं का, और किस चीज की होगी? यही तो गलती किए यार तुम लोग, तुमको गेहूं के आटा की रोटी नहीं खिलानी थी, उसे बजड़ी की रोटी में खिलाना था यार। ये तो नहीं बताए थे आप। अरे यार, तुम लोग सुनते कहाँ हो? मैंने बोला था, तुम लोग सुना नहीं यार। बताओ, हो कर दिए नुकसान ना। अगर 20,000 का मेरा पड़वा बिचाता। अरे यार, तुम्हारा तो जो है 20 ही हजार का नुकसान हुआ है, मेरा पता नहीं कितने का हुआ यार। तुम्हारा क्या नुकसान हुआ? अरे यार भैया, तुम समझ नहीं रहे हो। जैसे तुम्हारा पड़वा बीमार होता तो तुम मुझको बुला के लाता और मैं उसका इलाज करता तो 1000-1500 बनता कि नहीं? किए तो थे इलाज, और कितना करते? मार तो डाले। अरे चलो, हो गया तुम लोगों की गलती, हम जैसे डॉक्टरों की नहीं, ठीक है? उल्टा सीधा काम तुम करते हो, बदनाम हम जैसे डॉक्टरों को करते हो। यस भैया, तोहरे बाबू ठीक तो हैं? हाँ भैया, हमरे बाबू तो ठीक हइये यहाँ, लेकिन डॉक्टर ना ठीक रहेन यार। का भा? अरे यार भाई, वो जान ले, उतना मान कहेन I am sorry, जानता है, उनका मरा घोषित कर दे रहे हैं, लेकिन ये तो हमार मेहररुआ रोवे लागे ना, तो बाबू हमरे खांसे लागेन, फिर जान लो, हो गए बेहोश। अच्छा। हाँ। कौन डॉक्टर हन? वो झोला छपो रहन का? हाँ भाई, वो नहीं गए लिया आया, लेकिन उनका नॉलेज वॉलेज कुछ ना है ना, भले वो कहा था ना हम एमबीबीएस ही। सही कहा था, हमरे पड़वा के दवाई दे के पड़वा हमार 2 घंटा मर गया। हाँ। हाँ। ए भा, उनका बोलावे लाए ना बा, जानता कि ना, तो शुक्र मनावा, मतलब मनावा बाबू हमरे लौट या ना यार, हमरे से के लिए हियारा जान ला लगी जात। ए बिना कि भाई हमके कमात धमात ही ना है, जौन कमात धमात हन, नहीं बाबुए हमरे कमात हन। हैं, हमका बहुत समझावत रहन, "बेटवा चला जा परदेस, कमाए ला कुछ।" उही चक्कर में ना उनके टेंशन आई गई। तो सही टेंशन आई गई, जा कमा धमा, ये देखे घूमत रहत है जौन आटे, उहे मोबाइल में गेम, उहे मोबाइल में गेम। अरे यार, तू ऐसे बोलबे तो फिर तो यार हम जाब कहाँ बतावा? तुसे यार दोस्त है कि दुश्मन है यार? एक ही हमार भाई बसाला, उहो लइके मोबाइल में गेम खेले, पबजी का। मार भाई मार, हमका समझाइन में ना आवत का खेलत रहा साला। तो एक दिन आवा, हम समझाए दी ना। का तू समझा दे, हमका गेम खेलाइन के ना है ना, हमका आप कमाई धमाई देखे का कि तोहरे के ना ऐसे गेम खेले का है। हाँ चला ठीक है भाई। यार ये चश्मो दे देता है आज यार, जवैया रे ससुरारी यार। चश्मो जानता कितने क्या? 200 के आ चश्मा। तोरे औकात से बाहर है। बोल ले, बोल ले, एक दिन हमरो टाइम आए भाई, जानता है कि नाहीं? कब आए तोहार टाइम? अरे जौन दिन टाइम आए, ये चश्मा के भंडार लगा देब, समझता? देखी तोहार कब टाइम आवत है। हाँ, चला आया यहाँ।